त आए रहेन, चली गइन। हाँ बहिनी, बिदा कइ दे, का करी? हाँ, तो बेटवा पतोह जानत हो, केहू के बिटिया देखा जात है उन्हन से। नाही, तो कुछ दे ले दे, तू बेचारी दिक्कत रहा। हाँ, दिक्कत रहबै की, देहे ले, तब लड़के तनकी ढेर होइहैं ओकरे बेचारी के। हाँ। कहो हे अम्मा, तू यहीं बैठ के चुगलखोरई करत हू, और बिटियन के 18 ठे गदेला लिया लिया फैलाए हईन, इन्हें बहोरा तब, और तू हो? तो का करी बहिनी? का करी बहिनी? तोहरे काम धंधा नाई रहत? इनकर तो चार ठे पतोह इनसे संभरत नाई ने, चली यहीं हमरे माई से चुगली करई। ए बहिनी, झगड़ा जिन करो, कुछ चुगलियाना ना करत हैं। छह पतोह हैं तो बहुत कम हैं का, इतना आराम से बतावत हू। हाँ। रोज ढिंग ढिंगवत बाजत है। जब तू आवत हू ना अम्मा, तब हमार अम्मा बिगड़ जात हिन। हाँ, हाँ। आइके भर देत हू तब कान। इन्हें ना मानी जानी, जो का भर देत ही, का भर देत ही? भरत नाई है। का भरत है? काऊ बतिया जात रहे, वही जानी। नहीं। हमन अपन दुखा सुखा करत रहे कि तोहसे बतियात रहे। कवन तोहे दुखा सुखा बा? ये हमार बिटिया आए रही, कहत रही कि कुछ बिदा कर दिहू ना, ये पूछत तू दे दे हो तू। जैसे तू उठा के दे दे तू बिटियन को, हमरे सासू के सिखावत हू। तो बाटू बड़ी झगड़ाऊ। हाँ, का करबू? बोलबू ढेर ना, घर्रा के मारब अब। हाँ। हटा बहिनी, हम जात है, तू भी जा, हियाँ से निकल जा, घर्रा के मारे लागब ना। झूठवाई, तनकी बैठे उठती, एनाऊ से देख नहीं जाते, एनाऊ जर से लुक जात है, हरदम आँख फूटत। जैसे अपना है वो, वैसे तोहार बिटिया। हाँ, बिटिया। का जरूरत रहा 12 ठे फैलावे के? तू तो ऐसे है, तू कहाँ 12 ठो आ ले तू? हाँ। हाँ, तोरे तो होता ही ना, का करी बिटिया नौक होत नाई ने का करी, अब एक दुई साल ना बा, हुआ फैलाई दे। तब का कर दे? हाँ, जैसे इनकर बिटिया। अरे हमार साल भरे में दू दू ठो आइन। पोती पोता खिलावे के मन कहत है। हाँ। ल खिलावा, नकबुल्ली चुआए चुआए कुल नाचत अरे आइन। का करें? लड़कियाँ हैं, सियान हो जाई तो जब दीदी हमार जात रही तो कह दे हो तू एनहु के लियाए गई होती। अरे तो हम कैसे रही? तू कैसे रह तू? हो आ ले, आखे हम विदा कह देब। चला हो आ ले, देखी केतना धोवावत हूँ। हाँ, तू हो आवत है। हाँ, इन्हें सबके रोज मीजत पियावत है। जब से आए हैं तब से अपने सजत हिन, बजत हिन, और एक ही लड़कियाँ ना काव सजी है, एक की पीना तो ना जुघात लगाई ले। और अपना देखा, उल्टे पल्ला में वट मारत हूँ। तू तो ये देख के जरते रहत हूँ हरदम। हमरी जान दू ठे दांत देहे होतेन भगवान, तो बदरी में छेद कर देते। अब तो हमरे कामे आए का? हाँ, लगवाई ले तू, काहे लइके ला? निकरवाई दे। द। तू का लगवाइबू? एन्हई माई लोगे बिदा दूध कह दे हैं, नहिराने से रोज बल्टा क बल्टा दूध आवता। देखी त हमरे बिटी के बेटवा होत त लियावत। तोहार कमाइया लागत है। लागत है। अब हम बाटी ने उन्हन बदे। नतनी बिटिया हमें बिदा तोहार बूढ़ा ना ऐसा ही जरा रहे। हमें बिदा जर जात है तोहार। कहाँ बाटू तू? गेहूं चाउर बेच बेच, बेच बेच कुल बिटिया के देता। हमरे बेटउआ कमाइए लेत हऊ ना, कतौ तोहरे नैहरे से आवत है। बेटउआ, तोहार बेटउआ हमार कुछ नाई है का? उ तो हबई की है। तोहार बेटउआ होए, अब हमार भतार है उ। हाँ, तोहार भतार है। एकरे माने हमार बेटवा अब ना रह गए। अब तोहरे बस में रहे। उ जवन चुगलखोर माई से तू आवत हूँ न बाजे बिदा, आज जवन लड़त है वो नहीं की वजह से। वो बूढ़ा ना वैसे है मोटका माई, आई के ही चुगली कह दे ही बूढ़ा के। अरे तो नौ के छठ बाइन। छठ बाइन। का मन चुगली उनका तो खुदे रोज घेराई घेराई मारता। तो तोहार बिचरवा का कहत है? हरदम हमरे बिटिया के चक्कर में परी रहत, तू अपने नैहरवा से ले जाओ तू उठाए। हमरे नैहरवा वाले हम ऐसन नाई है ना। हाँ। हम मम्मी से अपने कही त हमरे भौजाई के दे जवन दे, ओही हमरे घर एक लक्ष्मी है। ई ना कि कुल उठाए के हमई दे दे। ए, तो का करे? अब बिटिया बा देई ने। देई ने। कुल उठाए उठाए देबू? ए, का उठाए दे बहिनी? जैसे तोहई एकदम मारे रहे ना, मना कहा तो फिर वैसे ही पूजा करी तोहार, अरे बहिनी, तू पूजा कर लेबू, हम डेराइत तो हैं। हाँ। डेरात हूँ तो डेरात रहा करा, वही ठीक पड़े। लेकिन हमार बिटिया आए तो हम दे। दे तिजोरी के चाबी दे। चाबी तो काहे दे, तू मलकिन हो? मलकिन हमरे जीते तू मलकिन हो जाबू? तब का डेरात हूँ कहत हूँ, देत तो नाई हो चाबी। चाबी काहे दे भाई, अब हम जियत है। हमार नतिनिया बेटवा बिटिया कहाँ जाई? हमार बिटिया है, उहे नतिनिया बिटिया मरा। जाए लगबू करे जो अब नतिनिया के बैठा देब, लिया जाऊ। तू पोतिया पोतवा हो आवत, हम बैठा लेब हमके ना। सैया के त हमरे परदेस भेज देहे हऊ। हाँ। कहाँ से आई? तो बोला ले ने। बोला ले ने। आवे लगी थरक देबू जी ना आऊ, अउ हम जाए बिदा कहब त कहबू करी, हाँ, पिराता। हाँ, तो नोटिया चाहे, नोटिया चाहे। परदेस न जाए। नोटिया तू गिनत हऊ खम। जब हम कहबै टिकट निकलवाए दे, हमें जात बम्बई, त कहबू हमार हे पिरात, हऊ पिराता, नौटंकी के पेड़ हो जाबू। त के रोटिया तोहई डाँड़ मेड़ पड़ी हो, तोहई निपटाऊ। रोटिया पोक दे। रोटिया पोक दे। मनई कलछुल करत है हाथ जरावे बदे। बोलाल बिटियन के, बिटिया बगल ले बड़ा उड़त है ना। बिटियन अपने घरे न करी। ए बिट्टी, अपने मम्मी फोन कर बोलाए ले, कह दे नानी मरई वाली हईन। ना बहनी, ना ही कहा दे, नहीं कह दे हमार मामी ऐसे झूठ बोलत रही। हाँ। सिखाई दे, अबहीं मुनमुन साफ भई है ना, जाए लगी ही मम्मा के ठोक ठोक बिदाई मांगत है, समझो? ना मानी, काहे ना मांगी, मम्मा कमात है, ओकर मम्मा है, दावा बा। हाँ, दावा बा। हाँ। लड़किया बिदा रोज फूली हऊ, सैया के हमरे परदेस भेज देत हू। हमहू यहाँ दाए बम्बई जा, बोलावा उन्हें। जा तू काहे बम्बई? हाँ, जात है। यहाँ के करे बम्बई जाबू ते? यही तू आपन करा, बोलाइल अपने बिटियन नेवासा दई दे, हम त ना रहबई। बिटियन नेवासा देब, सही लेबू? बर्दाश्त कर लेबू? उठा उठा ओइसे देत हू। हाँ। कुल दई नावा। अरे करत है तब देत है, कैसे? काव करत हईन? अरे आवत हिन तो उन्हन करबे करत हिन। खिचड़ी आवत तब बोरा बोरा जाए। जाए ने। एका बिना तोहर पेंशन निकल जाए। तोहू तो लेके ले लड़ुआ बनी ही। इनकर देखा कैसे ताकत हईन। का करन तो डेरा जाए, का कप्तान हऊ? कप्तान हऊ, सिधवा भई हईन। अबहीं जवन बहुत गुनगुन साफ भई हईन ना, अब नीचे रोटी पोवत रहे त मामी मामी कह के हमार झोटली उचाल ले रहे। तो उ दुलरात रही तो। ऐसा दुलराब हमें ना चाहे, अबे तक पिरियाता। जब तोहरे हो इनकर तो लड़कियन चला जाए। हाँ। और तो लड़किया थबे की? हाँ, उचाल लिहिन इतना बार अब गिरब कहले एक देखाई। बार का देख? इतना संवारा तहु ना, पहले उनकर नकबुल्ली चुअत पोछ ला। एकदम से बिटिया नतनी पीछे पड़ गए। पीछे पड़ गए हो। पहले पोछा। हाँ, जब बियाबू त पता चले। हाँ, तो पता चले, चले। हाँ, पोछ दे पहले ओका। उ तो पोछबे कर। पोछबू थइये ना हो, चाट ले। अरे तू मामी है, तू ही पोछ दे। हाँ। बेकार ना। चला बिहान दाल जब देब ना, वही में एक बूंद चुआए देब। घीये तब। चला ठीक है। नतनी घीये तब। तू तो उहे खाए लेबू। तू बिहान पाई। हाँ। आज हमें देबू बिहान। नहीं, उ तोहरे बिटिया खाई ना, तोहे उहउ मीठे लागे। हाँ, तो उ त हमार हो तब गन्हात तोहे। बेटा उहो के ना निक लागे, बेटा उहो के निक लागे। चला, दू ठे होवाई देब, देखी थे कितना खिलावत हूँ। तू दू ठे ना, एक दर्जन होवाई दे, तब और हम देखब। हमें ना होवावे, जैसे तोहरे बिटियन का 18 ठे, जैसे तोहरे 18 के। तो हम 18 के। हमें ना कंपटीशन टीम बनवाई के बना, तू सबे बनवा कामे आवे। अकेले ही रहब। होवाउब जब उमर समय होए। अबे उमर समय ना आवे। अबे कमाई बनवाई चुनवाई ले, पहले होवाई के रे ननियवरे छोड़ दे बिटियन के। कह दे हमार बिटिया जाए बड़के घरे। बड़के घरे। कवन बड़का घर बा? कवन बड़का घर बा? तब एक के हौदी इस घर भुइम नाचत रहा गोल गोल। अरे बेटा, उहे न लैट्रिन बा, न कुछ। सबेरे 5 बजे खड़खुड़, खड़खुड़, खड़खुड़ करबू। जा हा खेते में 9 बीघा दूर। अरे हमरे सड़क बा। सड़क बा। 9 बीघा दूरे जाबू। अपन सड़क लेहे रहा, बाजब ना। तू बाजा ही। तू बाजत तो बटबै क्यों? और दुनिया में ऐसे पतो क्यों बाजत? हमरी जान दांत होता ही तो कन्नी कितना बजतू। एकलौती पतो इतना बाजत हऊ तो कैसे रह देबू बूढ़ा? एकलौती पतो। हाँ। बिटिया ना तो तोहार हइन 52 ठी। तो का करी, बिटियन फेंक देई? फेंक देई। तोहार मारी? का करे, बियही दू धरे रही हो तू? का करे? तू कैसे आऊ? तू रह दे तू। रह दे तू। अब हमसे बाजा जिन, हम जात ही। जब खोड़ही हो तू इतना बाजत हू, चट्ठे भगवान दांत देहे होते त हमें लगता कुतुरी देतू तू हमें। दांते खाई का बहनी? हे देखा, भले तोहरे दांत न होई, लेकिन अब हाँ लिट्टी देई त फोर के ओका बुकनी कई देबू। हम जात ही, जानो। तब का कहत हऊ, धाई, धाई, हम बाजब ना तोहसे, हमार धोती छूटी जाता। धोती छूटी जाता, फुहर त हइये हऊ तू।